हुर्रा फटाक से तू कुल धाय उठा लो ना बेटा, रेडी रहो एकदम। पापा, हम रेडी है। किताब उताब रख लिहो आपन बेटा, उ ना भुलायो, किराए नाई मिली लियवे। थू दहा हम थूती थे, एक गाइड तहाल वहीं लखा हमरे मुलवलिया। ये बहिनी मुटुरा, तू चेक कर लिहो इनका कुल सामान, तो वहाँ जाए के बहुत नखड़ा दिखाई। हम थोड़ा सा जात है अब गाँव में, वहाँ से आई तो एकदम तैयार रहो कि जोने निकल लिया जाए तुरंत। पापा, का पूरे गौवा भर में छानत हो? झूठे परेशान है, कान का दौड़ दौड़ सबके दुआरी जात हैं। अरे बेटा, मजबूरी है। कुछ नहीं मजबूरी है। अरे बेटा, अब तू का जानो, का बताई तुहैं? कुल मालूम है, बताओ चाहे ना। इतना तुल मालूम है पापा। मालूम है तो कोनो बात नहीं है, ठीक है। दलिया पापा तेतले तेतले धले दैले हो, दुम्मन ते धले दैले हो, बड़की दीदी दी, हाँ। दुम्मन बड़की जिज्जी, हैं, रिस लागत है सुनी के। कहाँ गयन? उ लड़कवा शायद अपनी दीदी के यहाँ गा है। ये जेका बड़की जिज्जी कह जात है, उन्हीं के यहाँ गए रहन। ललितवा नीक है पापा, हम तो देखबे नाई तले है अबहिन तक। अरे लड़का तो लाखों में एक है, उतना सुंदर स्मार्ट दामाद अभी पूरे गाँव में नहीं उतरा है केहू के। हे ऊपर वाले, हमरे पापा के मन में बैठा दे, वहीं होई जा हमार बियाहवा। तो तहिस पापा ललितवा। बेटा मुटुरा, काव बताई, लड़का तो कहत है कि हम जब जॉब पाई, जब नौकरी पाई, जब तब शादी करब, एक साल रुके कहत है। हाय रे बाप, नौकरी पाई जाई तो हमसे बियाहवे नहीं करी, लालच बढ़ी जाई दहेज का। मांग दांत केतना है पापा, केतना दहेज ओहेज मांगत है, ई कुल नहीं पता पायो। मांग जांच के कोनो बतिये नाई भा, दर दहेज के कोनो बतिये नाई भा, हमें लागत है मंगिहे नाई ज्यादा। लड़किया हमार सुंदर ही ना, ही से सब झुक जात है। तहूँ यथ ना हो पापा कि ललिका नौतली तातली पाई जाए तो दुनिया भल का दहेज मांगे लागे बादी मा। हाँ, अभी ये दीदी समझदारी बात कहिस। ई बात तो तहार 100% सही है बेटा, ऐसो हो सकत है। ये पापा, लत्ते मुक्के अगर कलबे हुआ तो लपतियाई के कई लियो, अगर थुआ लियो तो एका दान लियो, ललिका दहिया नौकरी पाई खलरा निकोले ली, एतना दहिया दमानी। गठि गए, गठि गए, गठि गए। तब तो अब हमें प्रेशर डाले के परी, सही बात है। उल का पापा, एतना कलाई कलो, एतना कलाई कलो कि ढुकी दा तुरंते बियाह कले तैयार होई दा। तही दिहो ना पापा कि एतनी थुन्नल बिटिया अगर हाथ ते निकल गए तो पैबो ना आई। है कुल दिलवाए दिहो धुत्थे कही तही। अरे ये तो झूठे का कहे का बात सही है। हम तो सोची थे बेटा जाई वहू देखी आई जौन हऊ लड़कवा है, दुम्मन नमवा है। दुम्मन तो अपने बहिन तिहा दहा हमले थथी तिहा। पहिले पता तैलो पापा, तब दायो नाई लौटक पली। चलो निकरो पापा घर के लिए, हैं, दौड़, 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 हैं, रिस लागत है, गाँव जात हो हरदम। देथो ई थोत दिबाय कि वहीं पंकज तिहा दैल है, वहीं दाई के तुप मार ले बस। नहीं बेटा, देखब मिलब जरूरी है। का जाबो देखे? अन परत है कि कितना भारू हम होई गए, बियाह, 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 बियाह करे हैं सब जने। अभी हमार दुई तीन सहेली ही, उनके लोग के बियाह गौन के कोनो चर्चा ही नाई है। ई नाई कि साल भर रुक जाई, सालों भर रुके के निपकान नाई है। अभी हम एक साल और रहब मम्मी पापा लगे अपने, हाँ। देखा, पंगत कहे हैं कि एक साल बाद शादी करब जब नौतली पाई जब यही थोत दिबाय। नाई जनती भुर्रा बेटा, मिलब जरूरी है। कम से कम मान लिया उ बियाहे में कोनो अड़चन आई गई या लड़का मना कई दिहिस, कल का नौकरी चाकरी पाई गए, तो इतना बढ़िया बियाह बा, एक लड़का है दुम्मन, तो इहो बियाह हाथों से निकल जाई। तू नाई जान पावत ही बेटा कुछ। इहो बतिया पापा सही कहत हैं। अलिया बड़की दीदी का का रिएक्शन रहा पापा? उनका रिएक्शन बेटा, अरे वो परेशान ही कि भुर्रा से होई जा शादी उनके भतीजे। अरे बेटा, कहत रही कि लेन देन में कोनो कमी नाई राखब, देवे के दी हैं, ऐसन बात नाई है। पापा तो ऐसन कहत हैं कि जान परत है उल्टे दहेज हम्मे मिली, हम बेटवा होई। सही तहेले। अरे वह डाल वाल का साड़ी वाड़ी का बात करी था, जेवर गहना डाले पर आवत नाई है, वह कुल कहत रही कि मैंने कम नाई देब लिया। बड़की जिज्जी जौन है यह गौवा का, उनका तो पूरा मन है कि जल्दी से लड़की देखाई वखाई होई जा, काहे से कि वो बात बात में कहे लागी कि मंदिर वंदिर में देख देखैया कई लियल जाही अपने ओर जहाँ आप रहत हो। लेकिन तो सारा अड़गम्मा वह लड़का फंसाई दिया है। अबहीं तो हम पंकज का आजमाइबे रहन कि कैसे फोन में बात करत हैं। यार पापा हमें आने चला है, घबराओ ना, जल्दी आवे का प्लान बनाए दीदी के यहाँ फिर। लड़का तो इतना होनहार दिखात है कि बड़की जिज्जी यह गौवा का कहत रही कि हमार भतीजा हरदम किताब हाथे मा लिहे रहत है, कितबिये लिहत देखबो। हाँ, अब फोनवा लेत नाई देखबो, दिना रतिया कान कैसे बतुआत है। तड़बे रहन बकिर तो का बताई पापा कान खसाने चला है। पापा दहाँ लिखा होई तहाँ हुआ बैतली ता तले था। तो झट से अगर जाबे हो तो जाओ पापा, फटाक से आओ, हम कुल आपन धरे उठाए बाटी, थोर बहुत और चेक कैली, कोनो सामान तो नाई छूटत हो, ओकर बाद निकरो। जाब तो जरूरी है बेटा, कम से कम लड़का के बाप महतारी का तो देखी कैसन है कैसन नाई। लड़िकौ का बुद्धि विवेक परख ली, पंकज का तो परखन। चाहे जितना परखो पापा, एक दिन मा नाई के भेद पावत। उहे देखो अपने गाँव का खतहरू, अपने बिटिया के बियाह करे रहे, बादी मा लड़का दारू पिए, शराब पिए, हर हर लोटाए। अरे दादा के फोड़ के थोलो न तीखे रहा था, अपन वाली थबे कलत है, नीक नेउल देख के बियाह कलत है अपने दान थे। ये अच्छा ठीक, हम चलित है। हाँ, और ज्यादा देर बैठ के वहाँ गोधन ना कायो, 10 मिनट रहो पापा खाली बस।